अपना ई जौन है पेट साफ करे जगह है। अरे बतावा, यही के हम सरसइये तेल बनाई के और सबके भंडारन खियाई। अब बतावा तू, देखा तू खराब कर दिया तू, देखा था, देखा, कई दिन में तू पेट साफ कर ले, देखा था, एकर कलर बदल। No, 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 colour बदल गया। अरे तो कहा तई हम साफ करे, हम जमीनिया में, इसमें कैसे आए? राजू, का समझा था दादा तू? ये जैसे कोरोना वायरस ना फैल रहा है। हाँ। तू जमीनी में साफ किया, लेकिन वायरस फैल गया। अच्छा। अच्छा, ये बात बता दादा, झूठ जिन बोला। ना बोला। तू क्यों कम ना जा साफ कराई? हम अपनी लैट्रिन में जाई। जो रहता यार, मजाक करता है, झूठ है। हम देखे ना रे, ओकरे गोहुआ में बैठे रहा, साफ करत रहा। के करे? अरे बगलिए वाले में। ऊ हम क्यों ना देखत हमने? हाँ? तो कम पकड़े। हमका पकड़े, तबे बोलता ही है तू। ई बताओ, ई हमार सरसइये कैसे होत चली जा, देख तुरंतई। अब सरसइये तोहार है, हमका जाए दे, हम जाए घरे, हमका जाए दे। नहीं, हम तोका मारब। नहीं दादा, अब गलती। अरे जाए देता। क्या ससुर आज के बाद से हमें सरसई में दिखाई जिन परे। हाँ, जाए दे, जाए दादा, जाए दे। दाढ़ी रखे है ना? जाए दे। मारा ससुर झोरी जाबा हुई जगह पे तू। सरियवा गाड़ देई, बांध देबई। चली उठी। बाबू कहे रहन उठावे के, देखी कहाँ बाटे। बाबू, ए बाबू, बाबू, ए बाबू। खेतवा में ना अरे ससुर, तोहका कब कहे रहे उठावे के, भाई उठावा ते हैं हमाई। खेतवा में ना जाबा सरसइया देखाई। तोहका कब कहे रहे उठावे के? अरे पता, 3 बजे कहे रहा, 3 बजे, 3 बजे याद आई। ससुर, पहले बताए होता, हमें कुल घस चोलिन तो जाए घास छोलत होई ही। हाँ, चल ठीक बा, हम जाते, हमार लाठी लियाओ, तब जाई। लाठी लियाओ तब, अच्छा रहा ना, लाठी होत हम जाते ही रहा। हाँ, जा। हाँ। अरे यार, यार, खाते ना। संभाल के ला बाबू, संभाल के। यार, चलते ही अपने सरसई खेते में देखी, अगर कौनो को देखा, घिस मारब, घिस मारब, पता न पाऊ कैसे मारे हैं, लेकिन बहुत मारब, अगर जेका पाई जाब, बहुत खतरनाक मार दे। अपने सरसई खेते में जाए, बस खाली जाए हम। हे भगवान, सरसों एक नंबर हमार। ई यार, गजब सरसों बा हमार। अब की होलई में जवन है, सब की सरसई तेले के भंडारा कराउब, पूरी खियाउब, और चोखा में तेल डालब। चली, और अगवा देख लीजिए अपन तो। भगवान, एक नंबर सरसों, गजब सरसों हमार है। अरे बाप रे, अरे गजब सरसों। अरे बाप रे, इतना, अरे, कहाँ? का दादा? कहाँ करे? अरे, साफ करे के रहे। काउ साफ करे के रहे? हाँ? काउ साफ करे के रहे? पेट साफ करे के रहे। अरे, पेट साफ करे जगह है? उतना बड़ा नहर है, नहर जाके पेट साफ करा। ये हमरे सरसइये में तू साफ करते हैं? बतावा, सरसों में साफ करे जगह है? अपना ई जवन है, पेट साफ करे जगह है? अरे बतावा, यही के हम सरसइये तेल बनाई के और सबके भंडारन खियाई। अब बतावा, तू देखा, तू खराब कर दिया तू, देखा था, देखा, कई दिन में तू पेट साफ कर ले, देखा था, एकर कलर बदल गया, कलर बदल गया नहीं। अरे तो कहा तई हम साफ करे, हम जमीनिया में, इसमें कैसे आए राजू? का समझा था दादा तू? जैसे कोरोना वायरस ना फैल रहा है। हाँ। तू जमीनी में साफ किया, लेकिन वायरस फैल गया ऊपर। अच्छा। फैली नहीं। अच्छा, ये बात बता दादा, झूठ जिन बोला। तू क्यों कम ना जा साफ कराई? हम अपनी लैट्रिन में जाई। जो रहता यार, मजाक करता है, झूठ है। हम देखे ना रे, ओकरे गोहुआ में बैठे रहा, साफ करत रहा। के करे? अरे बगलिए वाले में। ऊ हम क्यों ना देखत हम? हाँ? तो कम पकड़े। अच्छा, हमका पकड़े, तबे बोलता ही है तू। ई बताओ, ई हमार सरसइये कैसे होत चली जा, देख तुरंतई। अब सरसइये तोहार है, हमका जाए दे, हम जाए घरे, हमका जाए दे। नहीं, हम तोका मारब। नहीं दादा, अब गलती। अरे जाए देता। क्या ससुर आज के बाद से हमें सरसई में दिखाई जिन परे। हाँ, जाए दे, जाए दादा, जाए दे। दाढ़ी रखे है ना? जाए दे। मारा ससुर झोरी जाबा हुई जगह पे तू। No, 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 no. आज चल जाए। सरसइये ना है रोडवा किनारवा। उनमें सोचत ही दो चार पोज काट ली। कहाँ से आवे वाली बाटे होली। उनमें जुआन है कुछ प्रोग्राम प्रोग्राम कई जाए हम। ठीक रहे ना? हाँ। कहीं बहरे खड़ा होई थी, लखत रहे। हम लइके जाबई अंदर से, खूब मजे के काट साग लइके हुए। केहू आए तो हमका तुरंत बताए। ते कैसे बताओगे हमका? काऊ कहबे? अरे सारे, ते सारे हमेशा सारा इसलिए सुन पहले हमार बात। कैसे बताओगे अगर केहू आई जाए तो? कैसे बताओ, बताओ? बस, बस, बस। सुन, हम बताओ ते कैसे कहबे। No, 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 no. हाँ, सही समझे, सही समझे। ठीक है ना? ये रहा बताओ। तो यहाँ बात बढ़िया देखत रहे। जब केहू आए, कैसे कहबे? सही बेटा, बहुत सही बेटा। हाय, हाय। ले हीरो, दे, जबू दे, जबू दे। चिल्लाए जरूर, चिल्लाए जरूर। धोखा से सारे मारा, सारे कहीं कोंटा। एक्शन। कब रे? कब रे? तई कब बोलत है? ससुर, ये सरसों एक नंबर हमार बा, भंडारा में तोहका खियाओ पूरी सब्जी। काल ससुर, नाती काल। काल रे, काल। ई ससुर सरसों के उचाक देखावत है। ए ससुर, तोहका खियाउब कहते सरसों देब न, होइ जाए तोहका 1 किलो सरसों दइ देब। 1 किलो सरसों दइ देब हम। No, no, no. चोरी करते हैं का? अरे, चल, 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 तुरंत चल, तुरंत चल। कौन है? कौन है? आज ओका सारे बहुत मारब। रे मोरे भगवान, आज इतनी बढ़िया सरसों बाटे, हमार केहू उचारता है, जल्दी लेके चल। के है, के है? जल्दी बताओ, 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 जल्दी बताओ। कौन है, कौन है? अरे, No, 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 no. कहाँ बा? कहाँ बा? और ये सरवा हमरे खेतवा में सरसों उचारत है। का जानत हम का सार? सरसों इतनी मेहनत से बोए ही, पहले ओके लगे पहुँचे जाए, देखी काउ काउ उचारे साहब, सरसों उचारे बा, और काउ काउ उचारे बा। कौन है रे? अरे, अरे, ये सब का बा? निकल भाई रे। का करते भैया? का करते हैं? अरे, का करते हैं? देख ले का करते ही। देख ले। देख ले, देख ले तू। अरे बाप रे। देख ले का करते ही। हाँ, तू तो घास उचारे हैं। सारे अबे बुढ़ापा, सारे दलिद्दर होते हैं, बुआऊ ससुर चलते ही बताई थे। बुआऊ का बताई थे। आवत ही। चला तई, तू बुआऊ का आज बताई थे। मार, मार, का उचारे बे? का भा? ससुर घास उचारे बाटे, घास उचारे बा ससुर। तू आ यहाँ बतावा ये। हाँ? प्लीज वीडियो अच्छा लगे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिए। धन्यवाद, मिलते हैं नेक्स्ट वीडियो।